अरे, ये मम्मी और भाभी बैठी हैं, का चापे हया? काहे ना चापी, काहे ना चापी? बिसर गयो का आज का हवई? अरे baby, happy Valentine Day. Happy Valentine Day. त अउबू तब मनाई जाए कि खाली फोनवा पे? अरे, अब कैसे आई बेबी? जैसे चॉकलेट ले आई रही हूँ, रोज ले आई रही हूँ, टेडी ले आई, हगई जवन आई रही हूँ। हग करई आई रहे ना? हाँ, वही। हाँ, अब बेबी जरूरी बाटे है कि सात ही दिन प्यार करई, 14 तक? अब प्यार जेका करे के रहता और हमेशा ही प्यार करत है कि यही चार दिन प्यार, मतलब। भाभी, पानी द पी लेई। के रहा बेटी, बड़बड़ात रहू केसे? उ सहेली रही हमार भाभी। अरे कवन सहेली रही, दा हमहू बतियाई। कवन जरूरी बा तू बतियाबू भाभी झूठे? उ कॉलेज वॉलेज कौनो बात रहा, एक लड़की ना सुसाइड कैले है, उहे बतियात रहे ओसी हम सब। लड़की कैले है कि लड़किया तोहरे चक्कर में? नाही, लड़किया हमरे चक्कर में मोट खाई दके हमें पूछता। अरे तू इतनी सुंदर है, वो पूरा गाँव के लड़के तोहरे ऊपर मरत हन कि। सही में? हाँ तब का ना, केहू होए त बतावा, तोहार बियाह उआ कराए देबई हम। पक्का भाभी? हाँ तब का ना। भाभी, केहू से बतौबू ना? नाही, ना बताइब, तोहार माछ केहू से ना बताइब। भैया कसम खा। तोरे भैया कसम, अच्छा चला ना बताइब। भाभी, पता बा, हम एक लड़का से बहुत प्यार करी थे, यादव जी से। अच्छा, उन्हीं से बतियात रहू? हाँ। तबे से कही आज वैलेंटाइन डे हो, इतना बिजी कैसे हऊ? अब जानत हऊ भाभी, आज वैलेंटाइन डे है, कहथन मिले न अबू, मिले न अबू का। अब वही दिन हमका रोज देहेन, वही दिन चॉकलेट देहेन, टेडी देहेन, गिफ्ट देहेन। अब आज उनकर पारी आई त अब हम कैसे जाई, जनते हो मम्मी उम्मी हईन। अरे नेकी और पूछ पूछ, चला हम चलता ही ना खेते के बहाने। तोहू चुम्मा देबू उनका? अब पागल अहू का, बियाहे लायक होई गयो तो हो समझ में ना आई आवत है। अच्छा, मतलब मिलावई हमका चलबू? हाँ, हम चलब घास करत रह, तू जाओ मिल आऊ आपन। अरे हमार भाभी, सही कहतन भाभी, महतारी की नैया होतन, तू कितना समझत हू। हाँ, तब का ना। सही बा, तू लिया चलबू त मम्मी शंका न करे। हाँ, चला। हाँ, तब चला चली भाभी। चला, चला, मोबाइल ले ले चली। प्यारी भाभी, मम्मी से का कहबू? कह देब घरे घासे और का। नाहीं, कह दे जात दूर बना, कैसे घासे के टाइम लग जाए का घंटा। कह दे जात ही हम सबे दवाई उवाई ले, तू बहाना मार देना, कह दे तोहरे जुलाब होता। ठीक बाटे, कह दे भाई। और इससे तो जुलाब होत रहत है, है ना? चला कह दे। चला। चला, चला। चला। अरे वाह, हमार भाभी कितनी अच्छी, झूठा ही गलत समझत रहे। कहाँ जात जात हो साथ साथ दोनों जनी गांठ जोड़ के? अरे अम्मा, हमरे जुलाब होत रहा, हमके बिट्टी लिया के चली जाई तनी दवाई के। हाँ मम्मी, हमहू सोचे भौजी अकेले जइहीं, उहीं जानता हूँ आजकल जुग जमाना कितना खराब बा, नहरा कुल उहीं लड़कियन छेड़िहीं, होई होई घुटुर बा घुटुर बा कह के, त हम सोचे लिया के चली जाई। हाँ बिटिया, जा दवाई दे, दवाई और जल्दी से आऊ। हाँ ठीक बाटे मम्मी, खाई ओई लिहू, तू अपन ख्याल रखा करा। हाँ, हम जात है खाई ओई के ओलरब छते पे, और आराम से जात जाओ, जल्दी आवत जाओ, ई नाहीं कि बत कचरा करी, उहीं केहू मिल जाए सहेली त उहीं गजगजाए लागी, इनका तो जानत हो। नाही मम्मी, हम बाटी ने, जल्दी आओ। हाँ। चला भाभी, जा। आओ। हाँ, चला। खुदे रहत हैं, रोज इनकर पेट पिरात, कतौ मूड़ पिरात, कतौ पिरात। नखड़ा बान्हत खाली बाजार घूमे के। कब जाई नहरब जल्दी से। रोज ही मिले आवत रहू का? हाँ भाभी, कॉलेज के बहाना ही। अरे जान, हैप्पी वैलेंटाइन डे। कैसन एकदम पतुराई गए हो, आज तो पूरा हथवा में आई गए हो। ए नदी गड़ू, भौजी का पकड़ ली है? अरे तो का नहीं लेके आई गए हो? हला। Happy Valentine day baby. तो काहे नहीं लेके आई गए हो? अरे अब जानता है मम्मी आवे देती न, तो हम सोचे नहीं के लिए आई, इन्हीं के बहाने से हम आई के मिलत आई तोसे, केहू जानू नहीं पावता। तो इनकरे समनवा कैसे? कैसे का कुछ होए? आवा तब। अरे ये नदिया गाड़ी रोक जे यार, तई तो उही चक्कर में पड़ा रहत है। अच्छा, तब इनकरे सामने लाज ना लागे हमें? हाँ, उ तो ठीक। जानबूझ के लिया आई हऊ, जौने हम कुछ न करी, समझत हई हम कुल। ऐसन कौनो बात नाई बा, ई कहा कि भाभी आई गइन त हम आई पाए, नहीं त आऊ न पाइत यार बेबी। अब ऐसे चदरा उदरा ओढ़ का है, जौने के देखा ही न, घाम लागत है एक त इतना। अच्छा बेबी, कहत रहे तोरे खतवा में पैसा बा? हाँ, पैसा बा, उहे लई ले। और हमें जौन चाहे उ। अरे, उ एक सैंडल पसंद करे रहे, हम सोचे त। एने भेजा। नाही भाभी, हम तोहे कहब जाए बिना कह दू, हम न जाब। भाभी, रचिक बगल होई जा। अरे ननद, का बात करत हो? अब चलबू घरे कि अम्मा हमें चिल्लइहीं अब? हाँ। देखा, हम त कहत ही है, हम ना जात हइन त। हाँ, हाँ, हम जानत है, कुल समझत है। आज के बाद हमें फोन जिन करू तब। ई कौनो बात भवा? तब कौन बात बा? अरे बप्पा रे, का तुझे पचर पचर करे है? मतलब वैलेंटाइन डे के दिन मनई प्यार अरे तू नाहीं जानतू भौजी, जब कबो मिले के, कबो सहेली लइके अइहीं, कबो केका न केका लइके आई जाई। बाप रे बाप, मार बेबी, वैलेंटाइन डे के दिन इंसान प्यार करत ह, तू ब्रेकअप करत ह। ब्रेकअप करत ह। बेबी, रिचार्ज मार दा। अब अच्छा। ई नदिया गाड़ा ना, आवा, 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 अपने चक्कर में पड़ा। ई भाभी हन, इनके समनवा सब का सोचही? जही घरे हल्ला कइ देही, न त ऐसे करता, न ऐसे करता है। जानता है, आपन होइही क्या? बिहान ताना मार देही। अच्छा ला, आई नहीं आता। चल हम जात ही। हाँ, मंजनौ नाई करे की रे हवा, एकदम सिगरेट सिगरेट महकत। नदिया गाड़ा हमेशा पियत रहत है। छोड़ा पिए, फेफड़ा सड़ जाए, मर जाए, हमसे क्या? भाभी, हमहू लूटई पाटई तक बाई, ओकरे बाद हमहू बगल होइ जाब की। हाँ, तब का ननद, चला घरे चली आवा। चला, भाभी, तोरो मन करत रहा का? चल तू। अरे बप्पा रे बप्पा, ए दुनु जनी का करत जात रहिन है? उ कौन लड़किया रहा जवन मिलत जात रहिन? अपने नंद के खराब करत हइन ने। चलत हई अम्मा के बताई। ए मम्मी! हाँ बिटिया, आवा है, दुआरे बैठी है ई। चल भाभी, चल। ए मम्मी। जात गऊ? हाँ, खाना खाए मम्मी? खाए तो। अरे, ई कैसन फूल लेहे है बिट्टी? इतना बड़ा के? अरे मम्मी, तोका बिना ले है, आवत रहे डगरिया में मिला रहा, वही बिचात रहा, त हमके अपने मम्मी बिदे लई ले आई। हाँ, भले ले लू बिटिया। हाँ। फूले हम बहुत खुश रहे थे देख के। वैसे मम्मी, आज वैलेंटाइन डे हवई, त का जरूरी बा सब मेहरई भतारी क दे, महतारी क मनई नाई दे सकत? काहे ना देत हई? तोहर पापा रहन है ऐसे ना, त बहुत लिया लिया देत रहन। हाँ। अब त लियउबे नाई करतन। जना बची गए भाभी हम सबे। हाँ, तब महकत बा बड़ा नीक। हाँ। दम में धई देई। हाँ, एक धई दू दुलहिन, टूटे ना, याद रहे। भाभी, मम्मी के कमरा में रख देना। हाँ, रख दे। हाँ, ठीक बा। कम से कम बिटिया हमार लियाए बा, निशानी त रहे। जा भाभी। चाय वाय बना देती अम्मा। हाँ, बना दे। दवाई लेहू? हाँ, लेहे। जा, दवाई खाए लेहू आराम से। डॉक्टर कहे ना मम्मी कि अब दूसरे तीसरे रोज आऊ, ज्यादा तबीयत खराब बा भाभी के। अउ भाभी के गुड न्यूजो बा, लड़किया होवैया बा। अच्छा। हाँ, डॉक्टर कहन है हर दूसरे तीसरे आऊ। कौनो दिक्कत त ना न बिटिया? नाही मम्मी, कौनो दिक्कत नाही न, भाभी के कुल बढ़िया बा। तब तो गई रहे है, दवाई उवाई लेहे है, खुशखबरी बा। अब भाभी के आपन ख्याल रखाई। तब तो हर दूसरे तीसरे जाई, पैसवो लागे रोज। त का भवा पैसवा लागे, भैये भेजिही ना। अब अल्ट्रासाउंड वगैरह उनका करावे के पड़े। कहे ना, अबे 3 महीना के होइ जाए, तब बेबी का हार्ट चेक करब कि धक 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 करे तक न्याय। अरे बाप रे बाप। हाँ। चला, गऊ त कुछ त मालूम पड़ गवा। हाँ, चला ठीक बा। चल मम्मी, चल तोरे कमरा में चली, का दुआरे बैठी है? अरे, यहीं घाम रहा, रज के लेत रहे, वहाँ त जड़ात है कमरा में। हाँ, चल भाभी से कुछ नाश्ता वास्ता बनवाई ने, खाई जाए। गइन तो चाय बनवाई, चाय बनवाई ले गया। रुक, हम कही त ना, हम बनाई देइत है ना। अब वैसे भाभी प्रेग्नेंट बा, काम वाम करे थोड़ी ना। हाँ, करा ले बा, तब का? बिटिया। जात ही मम्मी, हम कराई ले, बने के लियावत ही। पानी वानी जिन ढोवाऊ ओसे, बाल्टी उल्टी उठाए, माज ले जा, मिल के बनाई ले जा। चाहिए लिया रे। ए भाभी, आई तनी यहाँ आवा। का भा बिट्टी? कहत ही भाभी, तू रहे दे चाय कॉफी बनावे के, हम बनाई देत ही। अब भाभी, तू हमें बिदा इतना करत हू, त हमहू त तोहे बिदा करबई, त हमार फर्ज बनत है। अरे रहे दे, हम कई लेबई। अल्लाह, एनहू फोन करे लागेन। अरे फोन करत है ना, तनी साड़ी उड़ी के आखे मंगाई ले तू, काहे न हमें बिना? आ तोहे बिना काहे नाई भाभी, उ त कह देबे त देवबे करही। देखत ही शर्टवा हमें वही देवाए रहन पैंटालून से। अच्छा। हाँ, गई रहे बनारस घूमे तो नहीं देवाए रहन। चला अब कही ना तुम्हारे घर वाले के लिए क्या चाहिए, कह दे भाभी बिना के साड़ी देवाई दे। एक है? हाँ, अब एक है आवे देबू की? हाँ, ठीक। ओकरे बाद कहब, "क्या यार, साड़ी ऐसे ही दे दिए तुम, चूड़ी नहीं दिए, ऐसे किसी को साड़ी दिया जाता है?" तब उहउ आ जाए, है ना? हाँ, तब का ना। हाँ, कहत है भाभी, मम्मी से कह दे, ते प्रेग्नेंट है। का बहिनी, दुल्हा हमार इतना दिन से बम्बई बा है, तुम्हें प्रेग्नेंट कइ दू? हम का बताई, कहत रहिन का कहेस, डॉक्टरवा का कहेस, हमरे मुँह से निकल गई, माँ बनई वाली हईन। अब हर महीना अल्ट्रासाउंड करावे जइहीं, उही बहाने मिले जाब दूसरे तीसरे। अब हम कहे कैसे कह देबे त अच्छा रहे, हम तू अपन मिलब जुलब। तू सबे मिलू, लड़कवा हमें दे दू, हमरे पेटवा में नाई दू। चल हम जाते ही, फोन आवता। हाँ यार, तुमको भी ना सब्र नहीं है, चापे रहते हो। कैसन हो तोहार ननद, के फांसी ओसी बा है का? कैसे बोलत हू बहिनी, तोरे लाज ना लगत का बोलत की? लाज तोहई लागे, तोहरे नंदी के लागे, गई त रहू है मिलावा या मिलाई, कवन लवंडा रहा? देख ले रहू का? देखे रहे हैं। फूल उल लइके आवत जात रहू दुन्नु जनी, भुसुर भुसुर करत की। अरे, कहिए से बतियात रहिन है, जानू, त काल पानी देवे गए, त पूछे लगे, त कहते, "हाँ भौजी, आज वैलेंटाइन डे है, मिलाइ दे तू।" त हम कहे, "जा तू मिले।" अब हर रोक टोक करत, त जनते ही यहू है, अम्मा कही हमरे बिटिया के रोक टोक करथे, एकलौती हमार बिटिया बा है, है त। हाँ, त ऐसे कही जात है, भौजाई हऊ, बड़ बड़वार हऊ, उनके बियाहे बिदे त लड़किया मिलता ही नाहीं हन, मोटा खाती भई हैं इन्हें, त ऐसे कुल करबू तू? हम कहे रहे, "काउन है खाए खाए मुर्रवा होए?" आ करत हइन जौन अपने मन का करत जाए, जब उनकर माई बाप ना रोकत हन, त हम के होई रोके वाली? त बताइ दे अम्मा के। का करे हम बतावे जाई? हमें जब मिलत आटे खाए, पिए, पहिने, ओढ़े, हर एक चीजइ मिलत आ, का जाई बतावे? केकरे मोबाइल से बतियात हिन, जौन इतना उड़त हइन? अरे, हमरा से बतियात हिन, रिचार्ज उचार्ज मरवाए देथिन हमरा कै पे। अच्छा, हाँ। ई बात बा। चला, जा, जा। का भा? कुछ और मंगाए हुई। लइके आवत ही चिनिया। त हम बटोरब का, फेंक के चली गई हऊ। इनका सब कर देखा कैसे चाल चलत हइन, भौजाई हैं, चलते ही अम्मा के बताई। एक त घास उपारा, एक झउआ माटी ऊपर जात छिनार। का हो अम्मा, हमरे नंदिया के बहुत कहत रहू, आपन नाई देखत उड़री जाता। का आपन देखी? तू का कहा चाहत हो? का कहै चाहत है का? बियाहे दे लड़के त मिलता ही नाई बा है, खाए खाए पर रवा भाई है, त दूसरे के लाई लाई भागी ही अब। हमार रड़कट देखे रही, हमरे बिटिया के, हमार बिटिया उड़री जाता, बही जाता है, हमार बिटिया हमरे घरे बा, और खिया पिया के हम मोटवाए है, त का राणन के झरत है? अच्छा, खिया पिया के मोटवाए है, हुआ ननद भौजाई मिली है, इन दुन्नो जनी गुलाब गुलाब लइके त आवत रहीन, के देहे रहा? ए, कमर राणे के देख लिहे रहीन, गुलाब देत, फूल देत। बिटिया हमार फूल लियाई हमई बिने, हमार पतोह गई रही दवाई बिने खरीद के लियाई हमई देहेस, कहे, "हले मम्मी, तोहे बिने फूल लियाई है।" त राण लोगे के शंका होई कि बा दूसर के देहेस, कौन भतार गाड़ी देख ले रही रे? त उही से त लड़किया एके भागत रहा, बताओ, तोहर भाई रहा का, यहाँ देवई? ए, लड़किया रही गा के चलत होई आगे पीछे, त तोहे देखाई गया, हमार बिटिया साथे रही, पतोहुओ साथे रही। और तू आई गया, देख लू, लड़किया जात रहा, भागत रहा। अच्छा, जा, रहबू है। आपन आपन मनई न देखी ही। पहले भतार गाड़ी हमरे बिटिया के उललाए रही, हमरे बिटिया के देखत नाई देख तू, जानू, दूसरे बस बोला भी त मार करे रहा तू। जेके हम न कह देई, उ हमई आए कहई। वही हाल बा। आउ बड़ी देखो, आज नाई काल त पता चलबै के पहले अपने अपने घरे के मनई देख लें, तब हमरे घरे हाँ, जा, जा, हम आपन देख लेबै, बहुत आउ है। हाँ, ऐसे राण लोग के जरवा लुका लागे। राखे रहब जिंदगी भर, बियाहो ना करब। सबके देख देख के आँख फुटाई। का बे बेटी? यहाँ मिले गई रही साड़ी देहन तो का। अरे वाह। लाइल अच्छा बा? हाँ, तब का ने? तू कहत रहू ना, उनका कहे है, त साड़ी आपन भेज देहन, कहे है उनका कि चूड़ी उड़ी ना भेजा, ऐसे भेज दिया, तब लइके आई ही। चला ठीक बाटे, हम ब्लाउज काट के देब, काल सिवाई लियाऊ। हाँ, तब का ना, मम्मी जिन बताऊ कि हम तोहे साड़ी। करे बिट्टी। हाँ। वो दिन फुलवा खरीदत रहे त कौनो लड़के से बतियात रहे का ताई? ऊपर उसनिये कहत आए कि हरा रहता, हमरे के बहुत बोलत रहू, अपन ना देखत हू। अच्छा मम्मी, ई बताओ, और आड़ भाई नहीं से तोका आए के दाग दिन हर जइयऊ, अब फुलवा केसी खरीदे रहे, लड़किया ही रहा ना, लड़की से बतिया के फुलवा खरीदित का? मतलब इतनी खराब रहत हिन रान परोसिन, फूल बेचत रहत हमके, "भैया कितने का दई दे हमरे मम्मी बिना?" तो लड़किया रहा उ, अब ओका उलुला लिहिन ऐसे भी, इतना इनका सबको नजर खराब बना। अच्छा, कहत हन भौजैया मिली बा, भौजैया मिली बा। त भाभी के संगे गई रहे, भाभी हमरे लगई खड़ी रहिन, त हमके भैया फुलवा कैसे दिए, कहे 340, उहे कम करावत रहे, भैया 300 में दई दे, 300 में दई दे, त कम कई 300 में देस, उहे देख ले होई। तू हो रड़वा गई रही का, माँ कुल छनिए? आ हम का जानी, गई होए बजारे। अरे, तू ना गिद्ध का नजर हउआ, ये खड़ी होई तो हवा ही ना दिखाए। हाँ, ई कुल बिना बराबर देखत हिन। 10 में हमार 90% आई रहा, ओका बिना नाई आइन कहे, तोहार बिटिया टॉप करे बा, टॉप करे बा। अच्छा, जाए दे, जवन जेका कहे को कहे दे, हम नाई मानित। लेकिन तू से कह दे, सावा करा, कह दे, जावा करा बाजार है, नीचे मुंडी कह के। का अम्मा आज तक क्यों कहे रहा है, नए का है रंगाई और के? ई कहाँ से साड़ी आए बे? कहाँ से रोज सामानवा आवत रे? ई नया खरीदे का? भैया पैसा भेजे रहन। ऑनलाइन मंगाए रहे। अच्छा। इनकी दाई के गवा हुए देखत रहे बैठ ई तो बहुत महंग होए, बढ़िया बाटे। हाँ, अम्मा। डिस्काउंट चलत रहा। हाँ। सेल लाग रहा, सेल में मिल गवा। हम जानी कहाँ से इतना पैसा आवत है तोहरा सब लगे, जौन एक एक चीज रोज मंगा लेत हो। हला ला, धरा। ऐसन जिन कौनो काम केहू के, केहू हमरे ऊपर अंगुरी उठावे, बताइ देत ही। जा मम्मी, मस्त कोहड़ौरी नाई, निमोना बना बा, निमोना चावल खो। फंस जात गए। अरे बाप। जना भौजी, तोहूँ कौनो बहाना नाई मारतू, दन्नत से बचाए ले जाइत, नहीं फंसतू। अब मम्मी ई सोचत होए ना कि बेटउआ हमार पतोहिए खतम पैसा भेजता, पतोहिए साड़ी लेता, हमें नाई देता, उल्टा ही सोचे। हाँ। अच्छा ला, छोड़ा जाए दे, हमार तो मूड़ पिराए लगा ई रोज रोज का खिंचाइन देख के। तो जाए दे ना, फोन कइ कहि देत ही ब्लॉक मार दे, रहइ दे, अब भौजी के लिए ना आइ पउबइ। नाही ननद, रहइ दे। नहीं सोचत ही का बतियाई, ओइसे साड़ी कपड़ा तोहइन भरे के होता, हमें कहाँ कुछ देवाइन पावत हन। ऐसे कल कहत रहू क्रीम खरीद खतम होइ गई बा, त फेयरम लवली खरीद के देहन उ पोतू, और काजल लाइनर कुल मंगाए हऊ। हम जैसे लागत हमार बॉयफ्रेंड ना, तोहरे बॉयफ्रेंड हन, चुम्मा लेत हन, हमार सामान लिया के देत हन तोहई, त का मतलब है, ब्रेकअप कइ लेत ही। ऐसे काहे बोलत हऊ? लइ ले, मंगाइ ले तो हूँ। ओइसे आज सबेरे झगड़ा भा बा, कहत हन, "मिले नाई आऊ, मिले नाई आऊ।" बोलत नाई हन, मोबाइलिया हमार वही बाटे। भाभी। अपन रहइ दे, हम अपन धरे थे, 100% चार्ज हो। चला, आज चली फिर। हाँ, चल ए भाभी, चल। और तनी उनसे बतियाइ ले भाभी, देख के तभी हमसे रिसियान हन। हाँ, चला, बतियाइ ले भाई। जा तब फोन लगाओ नहीं। हाँ। कहि दे खाना नाई खाए हईन। ठीक बा। भल भैंसिया कढ़ाई के चापे है, उन्हें नदी ग्याड़ो बीना का खाना ना खाब। लइके आओ भाभी फोनवा। अब बतिवा देते ही ने, कह देबे खाना ही नहीं खाए है 2-3 दिन से। हमहू ऐसे ही है, बतिये बतिये के अपन का करब, पता नहीं नदी के गड़ा बिया गवन करे कि नहीं आए। ओ करबो करी त हम करब का उनसे। भाभी आओ। ए भाभी। हाँ। फोनवा लगाई के ना कह दे आज सबेरे सो खाए नहीं है, काहे तू बतियात नहीं है? रुक जाओ। जात घंटी ने? हाँ, जाता। हाँ, कह दे आज सबेरे सो खाना नाई खाए हैं, इतना तोहे बिना रोवत हईन, बुलुक। हेलो, हेलो, अब बोलता ही नाई है कुछ। हेलो, अरे नंदोई, हम बोलत ही। इतना लूटे हऊ, भुलाई गए वहीं तो हैं। हाँ, तब का न। हेलो, आ पिचिर पिचिर का आवाज आवत है, गुटखा उटखा खातिन का? खाए हो नी बहरू अपने। हेलो, अरे ननद हमार खाना नाई खाए हैं, काहे रिसियान है उनसे? अरे खाना वाना नाई खाता ही ना, मिले चला आवाज। हाँ, गिफ्ट लेके। हाँ, तब का न, बेचारा रोवत ही ना, कुछ कहे रहिन का तो लियावे बिन? अरे लिया के दे देता न, दुलरुआ ननद हईन हमार, रुसिवा देत हा तू। सुबेरे से रोवत हई। बेचारो सबेरे से रोवत हई, नाक कान कुल उनका फूल आई बा हई। नहीं, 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 दवाई नहीं, गिफ्ट, गिफ्ट लेहे आवा। हाँ। दवाई हम देवाई चुके। अब जानते ही एकलौती ननद है, इनका ध्यान न रखब। तू पिछड़ जात नंदोई। हला बतियाई ले। हम ना बतियाबई। ला, इतना गुस्सा नहीं, ला बिट्टी बतियाई ले। दादा, इतना जबरदस्ती करता हूँ तो। हाँ, बतियाई ले। हेलो, क्या बेबी? सुबेरे तो मीना खाना नाहीं खाए हैं, तू कह रहा गिफ्ट लेके अउबे नहीं, चॉकलेट वॉकलेट। हमार रिचार्जो नाहीं कराया, हम फोन ही नाहीं कर पावत ही। हाँ, नदी के गाड़ू फूकई लाए हैं ने नहू। कहत हैं रिचार्जो तोहर कराई दे तो तू अंतई बिजी होइ जाबू। ओइसे जब ओ रिचार्ज कइ देते न, त हमें कैसे बतियाई लागी था, कहीं अन्य कॉल पे बिजी बतावत, बिजी बतावता, तब केहू के बहाना मार लेत है। भौजी, बहुत जोर भूख लगे, खाना खाना के नाम लइ ले, चल निकल खाई ले। हाँ, चला निमोना भात खाई ले। हाँ, चल। और पड़ोसिनिया रणवा से बच के रहू, देखा था चुगली कइ देस। हाँ, तब जरा हम कैसे टाल दे, नहीं तो मम्मी क्या कहतीन। बस बचाई के अब रहू। चला जे ना, उस मिले चला, बाबा चली। अरे यार, मजा आइगे ना भाभी आज शॉपिंग कइके। हाँ, तब का ना, कितना बहुत मस्त सामान बा। हमार बॉयफ्रेंड एक दाई जौन कहि देई था, मना नाई करतन, कुल देवावत हन। कितना हे ही हम ना, जब जाब घूमे उमे, इसे पीछे लगाओ, मस्त लागे। अच्छा लागे। ना सुंदर लागता। ऐसे रहे या ना नीक लागता। रबड़ लइ ले है, हमेशा बिलान रहत है। हाँ, तब आ तोहसे मांगे लागे भाभी, तोहरे लगे रहत नाई। अउ या तोहे बिदा रबड़ ले है, जैसे हमेशा हेरत रहबू, हेरत रहबू। बल्कि तू भौजाई हो, तोहे रखे चाही, ननद ओनद मांगे त दई देई, त तू त हमेशा नुल्ल रहत हू। एक नाते बोझ ही ले लेहे। अब देवावत रहे न, वो हम कहे, "अब भौजी तहूँ ना खूबई लूटे दा, अपना बिने ले रहे हैं, लगावत हूँ बढ़िया है।" अरे त कुल बा हमरे हथवई में। ऐसे करबू तू, ब्लैकमेल करबू अब हमका? कितना मस्त मस्त सामान लिहू, परफ्यूम। अरे बिट्टी। हाँ मम्मी। इतना सामान कहाँ से रोज आवत रे? कहाँ पैसवा तो न पावत है बौरानिया है? अरे मम्मी चुप रहते, तोका बिना रबड़ लइके हम के मम्मी बान्हे नहीं लागत है, मिलते नहीं, त मम्मी बिना लइ ले आई, त हम सबे लेहे है। भैया पैसा 2000 भेजे रहन ना। हाँ, तब करे गए शॉपिंग करे, हमके भेज दे, लइ ले आई। अरे बाप रे, अब तो सबे अलगे से पैसा मंगा मंगा रोज बर्बाद करत हऊ का हमरे बेटा? अरे बिट्टी के जरूरत रहा सामानी के, त हमका चला देवाई देई, दवाई गई रहे वैसे। सेंटिमेंट का करे के जरूरत रहा इतना, ई तो हजारों रुपये के मिला होए। अरे अब भाभी कहत रही लइ ले, लइ ले, हम कहे लइ ले। हे मम्मी, तोका बिना क्रीम लइके आई है, हे या तोर जौन या छाही माही बा ना, कुल ठीक होइ जाए, लइ ले। ई लगाई जात मुँहे में? हाँ, लगाई लेबे ना, लगाई के मुँह धोए, फेस वॉश है और फाउंडेशन लेत गए, वो हुडा ब्यूटी 3500 का। मस्त काने में के लेहे है। ये अपने लड़के बिन लेहे है। तोका पहिने के बा त लइ ले। तोहार सबे के ये से जीव बिया जात हमार तो देख देख के। रोज रोज बर्बादी के लात धरे हाथ का वो। कुल का जरूरत रहा है? ऐसे मस्त के झुलाई के लेके जाब, कितना मस्त लागे ना। हाँ, तब कर रख दो हिम कुल अच्छी तरह। पैसा बर्बाद करत हाथ गऊ रोज घूम घूम बस, और कुछ ना। और ई के कहे रहा चश्मा चश्मी लेबै के? अरे, 50 रुपये के मिलत रहा, लइ लेहे। और परसिया? परसिया तो जूडियो से लेहे है, 500 का। बतावा ला, गइन 2-3 हजार के बिल बनाई देहिन। त का भवा, शॉपिंग करावत रहे ना, हमरे लगे रहा, बुआ उआ आवत हिन, विदाई उदाई देत हिन, त हमहू जुटे रहे, अपन लइ लेहे। ये देखा दुल्हन, अब तोहे दवाई के जाए के होए ना, हमें लिया के चलो। एकर रहा दो, ई घरे रहे। बिया गई, बिया गई, बिया गई, बिया गई, छड़िया बिया गई। अरे मोरे माई रे। हो देखा, बिया गई। छड़िया बिया गई। Happy birthday to you. गजब बिया गई ना। अरे तो ऐसे चिल्लात है। वाह, एक दिन ऐसे ही हमहू। भाभी, ऐसे तोरे होए। फिलहाल तोहरे तबे बटबई ना किए भाभी, भैया से ना झूठा ही लाई चुपरी लगाई बोलाई ले, लड़किया होवाई ले, नहीं त मम्मी कहीं कहाँ गए, लड़किया पैदा होए वाला रहा, कह दे पपीता खाई ले खराब होई गए। हाँ, और का बहाना मार दू तब। और तो हाँ, हमार बॉयफ्रेंड पाए रहू, रगड़ के शॉपिंग करू। अरे कहथन भाभी, ये लोग ये कुल घपर घपर ले जाता हूँ, ऐसे ऐसे चौकत रहे हूँ, जिन ले, जिन ले, कि का सोचे इतनी ललचाई हैं। कहाँ लेके भागू कुल? हेलो। हेलो। अरे बेटवा, तू बाप बनई वाला है। का? हाँ, खुशखबरी। ई का कहत हो? 4 महीना से हम यहाँ है, कैसे बाप बने वाला है? हाँ बेटवा, ये तो हम सोचबई ना कि है। मजाक करत हो ना? नाही बेटवा, सही कहत ही। दिमकवा हमार खराब होइ गया बा। 4-5 महीने से बेटवा हमार बम्बई, और पतोह कहत हमारे लड़किया हुई, अब खुशखबरी 1 महीना के, ई कैसे होइ सकत है? नाही, झूठ बोलता। कहो बेटवा, अब तू माई के भुलाए गया, मेहरी खाता में पैसा भेजे लागा। कहाँ हम केहू पैसा भेजे? नाही, 2-2, 3-3 हजार के रोज शॉपिंग करके आवत है मॉल में से, और हमें पागल बनाए हा, हम पागल हो गए का? हमरे जेबा में खुदे 20 रुपया बा, हम कहाँ से भेजब ओका पैसा? उ तो कहत रही कि भैया भेजे रहन, बिट्टी कहत रही। अरे अब 1 महीना होइ गया, एको रुपया केहू के ना भेजे है। अच्छा, तो मतलब इन्हन हमें चूतिया बनावत हइन। हम खुद कर्जा में हई भाई, पहले दे दी सबके। अच्छा, हम जानी माई के भुलाई गया, मेहरी के याद करे लगा रोज। अब नया कंपनी खोल दे है, ओकरे खाता में पैसा भेजत है। कौनो कंपनी नाई खुला, बहस जिन करा, कामे फई। अच्छा, हम चलते पूछब ना उनसे सबे से। हाँ, पूछा, एको रुपया केहू के देहे नाई है हम। कहाँ से रोज अब मिलत है? मार साड़ी, मार काने में के, मार मेकअप, रोज सामान खरीदा जाता है 2-2 हजार के, और रोज दवाई के, रोज दवाई के जात हिन, रोज इनका गोड़ पिरात रहत, पेट पिरात रहत, धाई कहीं मूड़ पिराता, बहाना कहीं हमें लागत है बाजार घूमे जात है समोसा खाए। अब जही तू पेछी आली हूँ ना, देखा। हम तो आज कह दे बेटवा, अब तोहे दवाई के जाए के होए, हम नहीं जाए के चलबे, बिट्टी के न जाए दे, बिट्टियो के बहकाए हमरे। हाँ, चला, चला ठीक बा, हमें कानून जिन करा, काम है भाई ना। ठीक। चला, ठीक बा, पाला। खुश रहा। बतावा, बेटवा हमारे एको रुपये नहीं भेजे बा, ये सभी हमें चूतिया बनावत हन, कहत हन भैया भेजे रहन, ये भेजे रहन, वो भेजे रहन, चलत हई पूछब ना, कहाँ से इतना पैसे से पावत हइन। हे बेटी, चला, चला, आज बहुत जोर भूख लाग बाटे, आज चाउमीन हचक के खाबै। हाँ भाभी, चलत ही, लेकिन मम्मी से बताए दे, उनका कितना फिकर होए। अरे जाए दे तू, अम्मी जानत ना इनका रोज दवाई जात ही। उ तो ठीक बा, चलू हमरे बॉयफ्रेंड के संग कायदे से रहू, गंवरवन की नाई हुई, ई मंगावा, उ मंगावा, परेशान होइ जाए बेचारा, इतना खर्चा करत है और तू ओकर औरे भट्ठा बैठाई दे तू। अब तोहू रहा दी का हम जाए के? नाही चला, ना चलबू त जनता ही हऊ, मम्मी के अकेले कहाँ कूद के गईन, बताए दे नहीं तो मम्मियों के फिकर होए ना। हे अम्मा, अम्मा। कब से वो जोहत हन है? का भरे, कैसन चिल्लात है? जात है अम्मा दवाई के। कहाँ जात हत गा? उड़ी हऊ रोज अकेले ही। चला हमहू चलब ना। अरे इतना दूर जाबू तो गोड़ पिराए लगे। तब का मम्मी पागल होइ जाबू, वही का करे जाबू? हम सबे जात ही ले लेम ना। भाभी तहु रहो, हम तोका ले आवत। हाँ, बिना मरीज के देखे न दवाई दे दे तोहार, हाँ, तोहे देख के। डॉक्टरवा तो भभिये के देख के दवाई दे ना। अल्ट्रासाउंड करे के बनाई, हमहिन जाए के ले आवती। मम्मी रहाई दे, पैदल पैदल हम सबे डोली त मजे के दूर ले। हाँ, गोड़ तो हमार पिराए लागत है। हाँ, उहे तौ ना रहे दे, तई क्या जाबे? हाँ, जा, जा, लइके आवत जा, जल्दी से आवो। चल भाभी, लेट करत है, फट से आओ। आज इनके सबके पीछे जाब, जात जा। हमहू आवत है पीछे पीछे, देखी थे कहाँ जात जात हो और कहाँ से रोज पैसवा आवत है, इतना शॉपिंग करत हो। रोज देखी थे कक झउआ सामान लेके आवत हिन, उड़ी रहत हिन। अरे बेबी। आई गयो? हाँ, आई गई। यहीं क्या करता है तू? आधा घंटा लगाई देहु आवई में। ए, नहीं, लेट कई दिहिन टीक मटाक करई में। अब हाँ, कई सामान लेके धरे है, तो फट से हो तू, फट से। अब बेबी जरूरी बा, आज चलबा रेस्टोरेंट न लियाई के। हाँ, जहाँ बोला तहाँ चली। अच्छा बेबी, आज हम सबे नूडल्स खाबै, पनीर चिल्ली, फ्राइड राइस, खूब मस्त से खाई के एंजॉय करब ना। हाँ, तोहई सब जवन खाए के होई तवन खाओ भौजी, आपन जवन उनका पसंद है, उ खाई। देखा, ऐसन न होई, हमई छोड़ के तू भौजिन पसंद कइले। धीरे धीरे लागत है, ऐसे दिला हमार ओहर जाता। लतियाई देबै तब तोहका जान ली है। अरे मजाक करत है। बेबी तू ऐसे करबा, बेबी तू हमका धोखा देबा। नहीं, धोखा थोड़ा अरे का होत है? का ये तो ना दवाई लेता है? अरे ये कुल सिखवता है? बिटिया के हमरा लिया आई के? झूठे के अबे रोज पेट पिराता, गोड़ पिराता, ये पिराता। हाँ? के रहा वो लड़के बारे? अरे, ये करता, बोल, नानी करता। डॉक्टर रहा। डॉक्टर रहा, चदरवा मोड़ के दवाई देता, तोहई के नहीं। दांत पिरात रहा, तो दांत चेक करत रहा लाइट मार के। हाँ, चदरवा मोड़ के ना। जैसे लगत हम पागल हो गल है, बियाह होइ गया, चार चार लड़के होइ गए, इतना बड़ा बड़ा, अबे हमें चुतिया समझे हो। मम्मी, हम उनसे प्यार करी था। अच्छा, यहाँ तक नौबत आ गया बा, प्यार, मोहब्बत करे, ये कुल सिखवत है हमरे बिटिया के। अरे, का सिखाई? हाँ? माल पानी कुल लाई लाई आई तो धरत हिन, 5-5 हजार के कक दिन भट्टा बैठावत हिन। ए भगवान। वही दिन में जौन फुलवा लिया रहन, ओई देहे रहन, उ तम तो ऐसे चपकाई देहे। तबे तो हम कहे, बेटवा हमार एको पैसा ही ना देत, फोन करे, बात करे। और ये सभी कहत हन, भैया भेजे बा, भतार भेजे बा, कहाँ से इतना पैसा आवता? रोज बहाना करत हिन, चलब दवाई, चलब दवाई के झूठे। भैया से बतियाई ले है का? बतियाए ना, पूछे ना। वो कहे से एक्को रुपया हम भेजबे ना करत, हमरे खुदे कड़की लाग बा। अबे सबके कर्जा ले है, जाई ले भला। ओकरा खुदे हम जानत है, कर्जा से बान्हा रहत हमेशा। ई कुल सिखवत हौ, तोहे बतावे के नाई हमें? अरे अम्मा, उ तोहू मिली हौ, मतलब मिली मार बा, ये कुल सिखवा। बिहान कुढ़र जा त कहू, "तहर बिटिया बा, तहर बिटिया बा", ताना मारू हमें। हाँ, तो पहले से फंसी रहन, तो हम का करी? पहले से फंसी रहन, तो हमें ना बतावे के? रोलिया के सजी रहबो, तोहू के मिलत लाली लिपस्टिक, कहाँ से बताउबो? साड़ी मिलत किसिम किसिम के। हम कहत रहे, "मम्मी छोड़ दे, उनका ब्रेकअप कर ले।" कहत ही, "नाही, नाही, रहई दे।" अब हमें कहत ही, "ओसी सड़िया मांगा, सड़िया मांगा, चूड़िया मांगा।" आग लागा जाए, हमरे कमाई में धुआं फूटा रहा का? हम ना ऐसे भौजी रोज रोज कहत हू, "सड़िया मांगा, सड़िया मांगा", एक दिन उ गड़िया मांगे त बोलू जिन। हाँ, सही त कहत बा। जब रोज दे तोहे सड़िया और लाली लिपस्टिक, का कहे? कहे, "चल एक दिन सोई जा", तो सोई जाऊ, तो हूँ। का अम्मा, तोहू गजबई बात करत हू। गजबई बात करी थे, लड़के लाग है ने। उनका करतब ना देखत हू है। तबे लड़के हवे, तोहर त बियाह भवा बा, शादी भवा बा, कम से कम तोहे समझे चाहे। हमरे काने में एक्को आखर डाले हो तू? का हम डाली एक्को आखर, जा तुम लेके रहा हो नहीं के। बड़ी निक कहाइन।